ठीक ना, हे देख ना, हम जात है, सुन पहिले, अरे मोरी माई, हे पर्दवा हटा ना सकत है, सुन पहिले, हम जात है थरिया लेके, जाना, घरे खाना ना बनाई, जाना, घरे खाना, ऐसे खड़ा हो जा, जा, काहे कि लोग खाना घरे ना बनाई, और तू सब के था तो परेशान होत है, एकरे मारा हम जियत है बिटिया, मर ना गल है। अब्बा हम जात है, देखा कैसे पड़ोसिन से लहाई के लेके आवत है खाना, जानू। ए बच्ची, सुन, एके खिलाए दो न मिला। एक दिन कहा कि लगी मार झगड़ा करे, जानू, हम खाना लेके आवत है बिटिया ना। काहे बोलत ना है पगली? काहे ना बोलत है? ठीक है। ठीक है? हाँ, अथा का हम जात है आज खाना ना, खाना हम तो ऐसे कहाँ बनावत रहे, जब तू नानी ना खाई लाली ना, तो कहाँ हम खाना बनावत रहे? हम ऐसा मांग तांग के अपन हम पेट भर लेत रहे कि कहाँ हम खाना, हमार तो एक दिना का आदत, बचपना का आदत बिटिया, जाना, ए लाल, खेला ही हम आवत है ना, जा, जा, तू सब घरे रह जा, हम खाना लेके आवत है पड़ोसिन से। यही रहा, देखा कुकुर बिलार घरे में आवा ना। चल थई, हमार त जिंदगी भर पेशा परल बाटे, मंगनी मांग के खाए का। चल थई, देखी हऊ, जौन सड़प्पा बूढ़ा हैं, तई देखी उनके लगे, खाए के बेला उनकरे होई गयल होई। उनकरे घरे आज बनल ह, का गेल ह, भुजिया रोटी। चल थई, आज उनकर भुजिया रोटी लेके आई। चल थई, आज बिना मंगले आइब न। देखिए, अच्छा देली। चल थई, आज यही थरिया भर के दे देते तो हमार पेटवा भर जाता है। चल थई, देखी मांगी। चली हाली हाली खाई ली, लप्पा से देखत है थरिया लेके आवत बाटे। एकर त आदत हो जिंदगी भरे के मांगे के, मांग मांग खइले बाटे, नजरी आवे नहीं आवत आटे बहिनी। हाय हाय खाई ले नहीं चाहिए तो नजरी आऊ दे। एकर त आदत है जिंदगी भर घर घर लुक लुकाई लुक लुकाई मांगे के। जिंदगी भर ये कइले बाटे, अब बनवे के जानत ना हो तो लुक लुकाई लुकाई। आवत बा बहिनी, खनवा नजरी आई देई हो, चोराई ले खनवा हम। का पड़ोसी? का? और बतावा। और तो ठीक है, आपन बतावा। और हाल चाल? ठीक है बा, का थरिया लेके चली हो तू तोप के? तोहरे घरवा में का गे, का महकत रहन, मेहमान आल रहन का आया? हाँ, हमरे घरवा मेहमान आल रहलन ह। हाँ, का चोरावत हऊ पड़ोसी? कुछ ना रे, अरे तो एक पकौड़ी रहल, वो खाई गए, रोटी रहल, तो झोर। तब हा कहे का पड़ोसिया घरवा में का महकत है? तो महकत है तो का चुक गलब ना हो गई। अरे हमें ना चाहिए, जैसे कहते हाँ, तो आदत हो गई ना हो, लेकिन मांगबू जरूर गई, सब मिलावत, मिलावत, कह दे, कह दे। आज के महंगाई में अपन के चलाई न पावत हो तो तोहार चलाई, आ वो तोहार तो आदत है जिंदगी भरे का। अरे नाही, ऐसन बात ना है, हमें न चाही, लेकिन तब कहत तो रहे। का घस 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 भाई के सटक सटक बैठत हो, का बात हो? का तू खात, का चोरैले हो? के? अरे यार, का थरियावा में का लेहले? अरे तो करे देखो, अरे, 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 खा, नजरिया हो जिन और का? खा, खा। तोहर नजर लागला। खा तू काहे तो है? तू हमरे पजरवा का बैठी हो तो खाबे करब। नजर आऊ जी। अरे हम का नजरिया बचाई? हाँ। खात है, एकर दा पूछत ना हो कि तैसे हो दे दे। का कुछ कहली का रे? नाही, कुछ ना। हाँ। कुछ ना कहत है, वैसे कहत है कि ओथा, पड़ोसी घर था बनाई न खाई न, महकिया आइल, हम कहत ही का महकत, हमका केहू मेहमान आल हो, का चली भेंट कैले। तब का तोहर सब रोज रोज देई, एक दिना देई, दू दिना देई, तोहर 30 दिन का आदत है, 30 दिन तोहर सब देई का? तोहर तो आदत है, तोहर जांगर तोहर आगे बनाई खाई ले, खिलाई देई। हमार तो पतोह बनाई के देता, हम तो खाबे करब। बताई। लखत है तो नजर जाएगी। नहीं, लखत ना है। है रे, तनी से लेके जो, है एक अरे कवर हम दे। अरे पागल भइल हौ का? हाँ। ऐसन कौनो बात ना। खात है, निकल नहीं, पूछत ना है कि रोटिया भुजिया तो खियाई। हाँ। कहो पड़ोसी, हाँ? ई कहा था ई हाँ? कि हम चले हैं तोहसे हाल चाल लेवे बिनु, तो तू लगत हौ ओथा करे, हाँ? जब खाए ना टाइम हो, तब तू आवे लो। बतावा, एको दाँत ई ना, हम दोपहरिया से जहरिया आई। हाँ? एको ना, एको आखर पूछत ना है, गुजुर गुजुर खइले चलल जात है। बतावा, ठहर कुछ कहा थे का रे? कुछो ना, कुछो ना, कुछो ना कहती। उहे कहत है ना। खाए ना टाइम पर तो चला नहीं, वैसे ना कि दोपहरिया तिजरे मने सुतल है तो आवा दुकान तुमको करा। जब हमार बिटिया पतोह खाए रहे लगिया, तब तक चल देबी डोकरी लेके। लगत है ना मिली का। एक दाँय औरो कोशिश करी, ओकरे बाद तो देखी। ए पड़ोसी हो। का देत हऊ? ई कहत है ना। पड़ोसी कहले जुड़वा होई। ए पड़ोसी। का? तनी सा एहन कुछ दे दे तू कुछ अथवा भुजिया रोटिया तो हमें गदेलवा खा लेतन। पढ़ाई नहीं बतिया, पढ़ाई नहीं बतिया तो सुरती दे तू। तोर तो आदत हो जिंदगी भरे का। यार, अपने घरे के मनई हम, अब ऐसे घरे के मनई, घरे के मनई गड़ियो मारा लेन। अरे, हमरे घर कोहड़ा लेबू? हमरे मन ना कोहड़ा कुल फरल बा। घरे तोरे फरा बा, और लुक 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 कइले हो। ऐसन है ना कि हमरे घर में कुल बनत है ना, जैसे पंछोर होइ जात है, जानू, मार कुल दे। भाई, तेल मसाला नावल करा रगड़ के, गरम मसाला नाई के। कुल है ना। हमार महक तोरे घरे पहुँच जाला और तोहार महक हमरे घरे नहीं आवत। अरे, अरे, पुड़िया वाला मसलवा कुल ना देथिन, जानू, पुड़िया वाला मसलवा ओके खइले ना। देवरनिया। बेहूर होइ जात हो। देवरनिया हमरे पुड़िया वाला मसलवा ना दे, एक बल्कि पानी ओहिम ना दे। हाँ, तू बहिनी। अब बज बजाए के बद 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 कराला, खाए के मन ना कर। लौकी लेबू? लौकी का करब हम? अरे, हमरे कुल था मड़ैया अगबे फरल बाटे। नहीं बहिनी, हमरे लौकी केहू नहीं खात। कोहड़ा भले खा लेला, लौकी शीत गरम होला। ए बहिनी, तो बहकता ना, बहकाई तो बहकाई कैसे के? ए पड़ोसी। का देत हऊ पड़ोसी, पड़ोसी करे हऊ बहिनी? हैया रोटिया दे तो हम लेहे जाई। देखा, कहत रही हमार जहर करी। अरे यार, हमने सखी सहेलर है, अब ऐसे करबू? तोहर नजर लागला। हाँ? तोहर नजर लागला। देखा, आखिर पूछत ना हा, गुबुर गुबुर खात ह। हाँ? एकर नजर लागला। देखा हो, गुबुर गुबुर खात, पनिया गिर गेल का मुँहवा को हो। अरे नजर, कुछ कहते का रे? नहीं, कुछो ना कहत है, वो तो कहत है कि यही में दे दे तू कुछ। अच्छा, ले ना जिया जी, ले, ले, जो, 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 अरे, खा, खा। अब पड़ोसी। का देत हऊ पड़ोसी के? जात है तब तोहरे घरवा में से ले ले। जा ले ला, लेकिन थोड़ी के लेहू। अरे यार, आओ हमरे के यहाँ भाजी ओजी के ले लेहू। नहीं, हम थोड़ी ना जाब, लेकिन हमार थोड़ी के लेहू, तो क्योंकि हम ना खाई, तो उसके जिन में केहू के विश्वास नहीं हो। के का कह के डस दे हमरे लड़के परानी के, हमरे सबके ऊपर। हाँ, हम तो हमार तोरिया नहीं आने जाब, तो हमरे यहाँ लेखो तो ले ला। हमरे मुँहवा से पानी चू जात है। सच्चाई नजरिया के कारण बा। भाग रहे जो, भाग रहे घर, भाग, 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 बुझा जाए, नजरिया के दाई दे हमार काहे। जैसे कहा था, खात रहा अपन थरिया हम खाबे करब अपन, ते जो ते ये से नजरिया जा। तोरे घरवा में से ले ले। हाँ, जो ते भाग। खाए में पता का दिन रन रहो। बड़ी ललचाई हो गई, पेट ही रन। बस जांगन ना हो गए बनवाई के तो खाली बस लालच करे रही हमेशा। आ, कहाँ रखले हऊ? अरे घरवा चुलिया तर जा, ए माई हो चुलिया तर। अरे भंडारिया अच्छा है, अब मिल गया। हाँ, मिल गया जा। अच्छा। का जाने के लगल नजरिया दे, का हमार पेटवा बड़ा मीठ मीठ पिरात बाटे। अच्छा, पात गए, अब जात है जानू पड़ोसी। हाँ, जा, जा, कस लू। हाँ, जब तक हम चार दुआरे खाइत ना, तब तक हमार पेट ना भरे। ते लोकिन का काम हो। अब यह का, अरे, अपन पड़ोसी हो, अपने पड़ोसन में न मांगे तो मांगब किस? बतिया तो सही है, नेक चाल बढ़िया करबू तो सब तो पैबू। हाँ? हाँ, ई ना कि जौने खाए के जाते वही पतरी छेद करके चली जाई। नाही, ऐसा कौनो बात ना। अब वो तो सुनाई देखाई है, गवाई आई। चला। हाँ। जात है ना? जा। तब जात है, और कुछ ना बनाए हो अचार खटाई? और बाबा जी घंटा बजावे हुआ जा, चाटला, जिभ लगाई के। चला जना, दे देलू कि मैं खा लेबा। हमरे घरवा निक के बनबा ना कर, पता न तोहरे घरवा के नगद लगत। हाँ, हमार पतोह तेल, मसाला, खूब इतना प्याज, लहसुन, ना कचार, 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 कचकचाई के भूजे तेले में बजबजाई के, और नाये सालू और कुछ देखा खाल न करब, पड़ोसी लोग के करेजा फाटल छौकलत। ओहो, तब कहा थे, तब तब तो हम चली अइलू है। तनी दे तू बूढ़ा। ऐसे ए पड़ोसी जात है ना? हाँ, जा बहिनी, तू तो चल जातू तो नीक होतइ। जी को जरा ना भइल हऊ कि पड़ोसी भइल हऊ। जिंदगी भर मांगे का आदत है बुझन की। चली बहिनी, खाए के पतोह मारबे तैसे लोटल है भाई, काम धंधा कइके जाए के, जाई बर्तन ओरिया धइ दे अपन धइ। चला बहिनी, नहा धो लेली, पूजा पाठ कर लेली, तनी दू ठे रोटी खा के खरबेटाव कर ले। अब का करब, जल्दी काम खा के चली काम करी, गैया भैंस देखी, नहीं तो बैठ के कब तक देखा भी, बदरी तो होत बाटे। जल्दी जल्दी खा ली, भूख लगल बाटे बहुत तेज। एक सबेरे के उठल बाई, 4 बजे के भोरे के उठल बाई, नहैली, बर्तन मजली, खाना बनौली, पूजा, 1 घंटा तो हम पूजा करे में लगाला। पूजा उजा कर लेली, जल्दी से खा ले। ए बहिनी, ये खाए के बेरा थरिया लेके चल देली, ये का करे चल देनी। आवत देखा एकर नजीरा आए न दे, हमारा अखियो एकर न फूट जाए। जिंदगी भर एकर बुढ़ियो के ये काम रहल कि गांव भर घूम घूम के मांगत खात रहल, वैसे यहू के काम हो, जिसे इन्हने के महकाला, इन्हने के कनवा में ना नकिया से खनवा महकल कराला। चलते हले में थरिया लेके हिलावत कर, देखा का करनी माई, कोनो जानी। इधर तो चलल माइन बहनी, यही मुँहे तो आवत बाइन, का बताई, मन का तो कोनो मुँह चुरा ले, न देखे। का दीदी? का हो? अरे का खात हऊ? जहर खाती खइबू? देखी, एहरो कुछ मिलल कि ना। का भुसभुसात हो? अरे, वह कहत है, का खात हो? कहत है, जहर खात है, खइबू? अरे, काहे ऐसन करत हो बहनी, जहर खात हो? जहर माहुर जिन खाए आज के महंगाई में। वैसे तू ना चललू, जब खाए पिए के बेला आवे, धीरे से चल देलू। ये गति सास है, ये गति पतोह का, दोनों जन के ये गति फल्ले रहलू। अरे यार, पड़ोसी वह कहाँ आए है ना? का कहलू है? हमरे लौकी कोहड़ा फरल बा, लेवे क हो त ले ले तू कहीं ने। तहार लौकी कोहड़ा डाढ़ा फूटे जा, हमरे दुनिया का खेत में फर के कुल मार उल्टल बा, दूसर कोई खा दो, तोरे लौकी कोहड़ा का भुखाइल बाइला। जब तोरे लौकी कोहड़ा त का खाए बोले चल देते चारों ओरी छुछुआए। ए बहिनी, ऐसे ना बजी, रुक जा, हम बतावत है। हाँ, अब बहिन के हमरे आइडिया ना। ए दीदी। का? जवन गीता है। हाँ। उ का कहत रहिन जानत हऊ? का कहत रहे? अपना शिकायत हमसे बतियावत रहिन है। उ का हमार शिकायत बतियाई? ओकरे का हिम्मत हुआ हमार शिकायत बतियावे के बुढ़िया के? कहत का है? हाँ। कि अरे, का नाम है, दिन भर उ खाना पीना न बनाई और गली गली छुछुआई, यह तो कुल कहीं ना आवत रहिन है। उ कहत रहनिया? हाँ। केकरे घरे हम जाइले, चल के उनसे पूछी रहो और के ना बढ़िया से झोंटवा पार लेब उनकर। जाई पूछ के आई। रुका, बैठा तू, बैठा। नहीं खा तो खाना खा, अरे, जाई पूछ के पहले। खा ले, तब बतावत है। ई कहत रहे है ना, का बनाए हो? सब्जी, रोटी, भुजिया बनौले, और का बनौले है ला? अरे दीदी, वो हमार छोटका लड़कवा खात ना रहल हो, हाँ। तो हम कहे, "चल देखी दीदी का बनाए हैं।" अच्छा, जब तोहार छोटका लड़कवा से वैसे खाना, जब केहू घरे खाना बन जाला, तो तोहार लड़कवा ना खाना। हे हिम दीदी, कैसा? कहाँ से दे दे अम्मा? ए हिम मोर दीदी, तैसे दे दे, तो हमार लड़की खा ले। ऐसे हम तो खा नहीं रहा, जा निकाल ले। हाँ? हाँ। निकाल ले। हाँ। नहीं, हम केहू घर में हिली त ना। तब नहा ले, तुम खा ले तो तब। हाँ हो, इसमें बुढ़िया की ना, इहो गबर गबर खात है, एको ना पूछत ना, मुँह से पानी गिर गया था। देखा, नजराया मत। हे देखा, ए दीदी। ए, टुक्का तो ताकत हो खनवा। अरे, उ खनवा तहार ताकत ना है, बस ऐसे कसी नगद नगद मसाला पुड़िया नावल है हो। महका तो का? ना। अब लगत तो आज हम खा रहे, दोबारा हमारे लगत तो पचबो न करी हमरे। ऐसन कौनो बात ना है, का गेलो हो। चल, भागा, खाना बाद में आइले, जा, हमने देखा, जा। हमार पनिया गिर जाते, तन गुबुर गुबुर खात है, कब आखर ना पूछता कि जाइबू के ढकेली? अच्छा, देवरान जेठान है, पूछ ले, आ? आ लगत है, एहू ना लगत है चोराई ले का? ई देखा देखा रखे फूट जाई। ए दीदी। का हो? हे ही दे देते मैं लड़कवन के। थरिया बजाव के चल देलू। ई ना, पड़ोसी अपन देवराना जेठान। अरे हम ना दे, जा, जवन निकाला, जा। देवरा दे यार, दे। खा ले, का भर देवराना जेठान तो है ही ना। जो तो, जा तू अंदरवा से दे ले। नगद बा। खा ले तो। नगद बा ले। कुकुरी जो खो, तो ही खो। हर जगह नहीं तो। ये बहिन, बनाई ना। ऐसन करी ना, कि कहीं अपने हरियवा तो लेके हम सब देंगे का? इसी में ले ले का? कौन ले ले? हरियवा नाई लगता हो। कह दे, ले ले, कह दे कि जूठ लगल रहे, कुकुर खा ले गए हो। हरियवा में तो जूठ लगल बाटे। हम तो हमरे घरे एंगन मांगत, हम तो कह देब कि थरिया में जूठ लगल लाल कुकुर। हम कहा, "दीदी, अब ऐसा कहबू, अब तोरे घरे में एक रोटी आना गए था, तू ऐसे कहबू?" अब तो हमरा लड़कन के काम बन गया, इतना में तो हमार लड़के आराम से खा लेंगे। देखा हो, एमन मसाला नावल ह, केथा से कौरले हइन। ओहो, कोहड़ौरी नाई के कौरे हइन हो। अरे, त तो आज हमरे मनपसंद खाना बनले हइन। तब कहे, कैसन कोहड़ौरिया छन्न से बोलले, हम कहत है, का बोले हो छन्न से? अब तो हमरे खाए भरे को होई गया, अब का करे खाना बनाए? ई तो हमार ओथा पेशा बाटे, हमें यह मांगे खाए के ह कि और के था पेशा बाटे? अरे, कहबे करिहन कि नजरिया आए देहन नजरिया, उ तो हम सुन लेबे। सुनले में का भला? सुनले के बाद का होबे करला? अरे भाई, काम निकाले था, जौन का कहला अपना काम बनता, भाड़ में जाए जनता, तो हमारे लड़कन के पेट भर जाए, हमार पेट भर जाए, तो कौन जरूरत खाए के? चलते खाए के, चुमार के पंखा चलाए के, चुमार के सुत्ता, कतना धुआं से, गैस से हमार गैस तो बची, गैस बची, हमार ऊपरी ईंधन बची। चला, इतना खाना होइ गयल बाटे, या, थरियो ले गया थे, गइलिन घरे माथा मारत है, का लगता? दीदी। का हो? अरे, माथा मारत हऊ का? पीबू मठो? अच्छा, वाह, घी खरवत हऊ का? हाँ। ओहो, तब चला बगली दाएं आइब ने, कौनो बहाना करब, तैसे है देते हमरे ननका घाव लगल बाटे, त कह गेल तैसे चुगावे बुदू। घिउ खाए के मन अब ना करत है। अब जब घिउ खाए के मन करी ना, तब आइब दीदी की यहाँ। चली देखी, अच्छा, लड़कवन के दे दे खा ले।